अरे एका खाली देखेउ, ठीक है, और खायो ना। अरे तनी देख के पेट भर लिहो। हट, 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 दूर हट, दूर हट, दूर हट। अरे तनी बा खाए तो देबो। का? मक्खन और का? अरे मक्खन खइबो, तहार मुँह है एका खाए लायक? एका खाली दूरी से देख देख के पेट भर लियो, खाए के नाहीं है। अरे तनी बा खाए देबो तब भाई तो देहवा बनी, तब बियाहवा होई। अरे बियाह होए चाहे तू रड़ुए रहो, उससे टेंशन ना है, लेकिन एका खाए के नाहीं है भैया। एका खाली दूर से ऐसे देख के और काम चलाई लिहो, अपन पेट भर लिहो, ठीक? अरे एका खाबे तब भाई तो हमार साइको वाला दिमाग चली, बॉडी वाडी बनी, एनर्जी आई शरीर में। अरे साइकिल वाला चले चाहे पैकिल, रख ओका, रख। खाए के नाहीं है का, बताइ दी थे, खाए के जुगाड़ में ना रहे कि एका खाई ली। एका बस ऐसे देखा करो, ध्यान से एका देखियो। ए, हे, सुन, सुन, कहाँ जात हो? अब एका जब खाहू के ना मिली तो का करब, खड़ा तुहिन देखो, हम चलित है। अच्छा रुक, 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 खाए खाए? हाँ। ब्रेड लिहा हो? हाँ, है ब्रेडवा। जा ब्रेडवा ले आओ, जा। अरे, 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 खोले के नाहीं है वह का, ब्रेडवा लाओ बताई। अरे बिना खोले खाई जाई, एको पैसा के दिमाग है? अरे एका ऊपरे से चाटे खाए। ऊपरे से चाटे खाए? हाँ, अरे तो मने का चाहत हो, इतना महंगा तू कहाँ में का खाई देबे? ऊपरा से ब्रेड निकाल के ऐसे, ऐसे ऊपरा से ऐसे, ऐसे चाटा करो, ठीक? ई मने सुखे खाई? अरे ऊपरे से चाट बे, काहे खोपड़ी खराब कर, मार दे बब्बे एक हाथ, बस अब्बे सही होइ जाबो। ओका खोले के थोड़ो है, 1000 रुपया किलो लेके आयन है। मजा आवा, मीठ है। तो यह का ऐसे खाओ, संभार के एका रख दो काउंटर में, ठीक है? और आराम से रखे रहो, जो कहूँ एका गायब किहो तो समझ लिहो फिर। ऐसे खायो। 4, 2, 6। ई का करत हो? अरे एकर नापित है कि यह से 1 इंच कम ना हुए, नहीं तो फिर तहार जिंदगी कम हो जाई, एका जाने रहो। नापे हन, एका संभार के काउंटर में रख दियो। 4, वही तो पूरा नापे है भैया। अब बर्तन, भाड़ा, कुकर, फ्रिज, कूलर बेच डालो भैया। आपके गांव में कबाड़ी वाला, आपके गांव में कबाड़ी वाला। अरे भैया, कुछ बेचत ओचत हो? का खरीदत हो भैया? अरे जवन भी भल, घर के सामान सब खरीदित है। अच्छा तो रुको, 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 आइत है। का खरीदत हो भैया? अरे भैया, कुछ हुए लाओ, बेच डारो, हम सब खरीद लीत। तो का भाव लियत हो? का हुआ, ये तो बताइए हो, का भाव? लोहा हुआ, टीना हुआ, प्लास्टिक हुआ, का हुआ? कुर्सी हुआ, कुर्सी। कुर्सी लोहा वाला हुआ कि प्लास्टिक वाला? लोहा वाला हुआ। वो तो है, अरे, 15 रुपया किलो है, कै किलो होई? अब जवन हुआ ले। आओ, आओ, देखा जाए तो लिखाओ। आज इन्हें बेच डारे क है। 10 रुपया भवा है कै? 10 रुपया? हाँ। लाओ तब। कहूँ आए ना जाए हमारे। ए भैया, ऐसा है कि तू निकलो तो। अरे जाए थे, अरे नहीं, नहीं, जाओ। जाओ, जाओ, जल्दी भागो। अरे जाओ। देखब ना पलटियो के, ऐसन का। कवन मेर चलावत हौ, ठेली ठेला लिहा हो बड़का। अरे देख के ना चल पावत हो। मने का कहीं का होइगा अब? का ताकत? अरे, ई कुर्सिया कहाँ से लाए हो? खरीद के लान है बाबू। खरीद के? और ना तो का? ये हमरे तो यार कुर्सिया लागत। अरे, कहाँ से खरीद लाए हो? गौवा में से खरीद लेके आन। कौने गौवा से लाए हो? अरे, अगवा वाले गौवा से लान है। अगवा वाले कि यही गौवा से लाए हो? अरे नहीं, अगवा वाले गौवा से हम खरीद लेके आयन है। ना, यही गाँव से तू खरीद के लाए हो? अरे कहूँ चोरी करके लान है हो? 10 रुपया खरीद लेके आना, 10 रुपया का। 10 रुपए? हाँ। अरे बाप, ई 1500 के हम लाए हैं, चुप्पा में अगर वापस लेके तो मार दे बब्बू, हाथ तहार सब पूरा कान बहिर हो जाई। अरे कबाड़ का सामान तो कबाड़ है, हम तो खरीदा जाए। अरे वापस कर, वापस कर। ले चल वापस, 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 वापस ले चल, वापस ले चल। बस। अरे वापस काहे लियो? हमसे ना उलझो, नहीं तो हमेशा के लिए तुम्हें उलझाई देबे। अरे अब्बे यक्के कंटापा में घर तक हगते ही जाबो, बता बताए देत है। चुप्पे में यहाँ ले चलो का वापस करो, हुआँ बड़का आया भाई तो खरीदारी बना हो। चल लेके चल, एका उतार। क्या उतारे? हम उतारे जाबे? तब वका के उतारी, रखा के है? उतार के रखो। अरे अब्बे कसम से कहित है, ऊ मार मारे में उतारे का, उतार, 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 उतार। उतारे का, जहाँ से रखी सी उतार। का कहे उतारो? हाँ। ना उतार के रखब, जौन तुका करे के जौन कर ले जाओ। ना उतरबो? हाँ, ना उतरबे। ना उतरबो? उतार, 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 उतार। उतारी। रुपयवा लाओ, रुपयवा। रुपयवा? हाँ। अरे चला जाओ, कहित है खोपड़ी ना खराब करेउ। अरे 50 रुपया खरीदे ना, रुपयवा तो बिना हम लिहा जाब ना। रुपयवा केका दिहो रहा? केका देना? हाँ। जे बेचा रहा तेका दिया ना। तो जे उनसे जाके लिहो रुपयवा, तो ठीक? तू कैसे फिर ले लेबो? अब तू चला जाओ, नहीं तो कहीं रुपयवा तो हम लइके जाब, चाहे होइ जाए आज कतल ही। रुपयवा लइके जाबे हम। चला जाओ सरऊ नहीं के, अब मार, अब तहार ठेली ठेला तोड़ा रे, अब भाग यहाँ, भाग साले। अब काहे मारत हो? अगर ऊपर से देख देख खाए तो कहूँ खोले हन। अरे सरऊ, कुर्सिया काहे बेच डारी बे? हाँ तो देखे ना, जब से हमरे बर्दाश्त ना होता, दिमाग में कामे नहीं करता, खवाए हो तो थोड़े तो थोड़ा महंगा बेची। कतने के बेचे रहा? 10 रुपया के। 10 रुपया के साले नहीं के बेच डारे रहा, 1500 के लाइन है हम। तो यही तो कहित है तनी सा खवाए तो बुद्धिया थोड़ा होइ जाए। चल खाई ले, थोड़ा सा खाई ले। सुन, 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 खाए के मतलब ई ना है कि मुट्ठा भर चकोट्टा भर खाए, तनिक भर उंगरी निकाल चाटे खाए, ज्यादा खायो ना, ठीक है? और ठीक है, ठीक। खाए के फिर रख दिहो सहिहार के। तो बहुत बढ़िया है भैया, मजा आई गवा। चलऊ नहीं के तुहका अतना खाए कहन ना बे। अरे बाप, तेका कहन ना तनिक भर चाटे के, मारिस ते हमार पैसा के। अरे तनी भर मक्खन का खाए, नहीं तो गिर गए। अब कहूँ कुल खाए ली तो इनके हार्ट अटैक आ जाते हैं, वैसे ही चल बसते।